अबकी सरपंच के कौनो रुतबा नाई देखात है। गांव मौजे क माहौल एकदम खराब है। अगर कहूँ घिसियौना मंगरुआ जीत गए, तब तो सरपंचो क हाल खराब होइ जाए, हम तो रेले जाबे। और घिसियौना मंगरुआ बहुत हरामी है, कौनो जीत जइहें तो बल भर मरिहें हमहू कहिए, और सरपंचो के इधर उधर कइ दिहें। सरपंच जी रहे तो कुछ हमरो रुतबा रहा, मामला गड़बड़ाए जाए। चली सरपंच से मिली। चलित है अब सबका लड़इबे, घिसियौनो मंगरुओ के लड़इबे और सरपंचो जी से मिलब, उनहू के लड़इबे, तब मजा आए। रामू। हाँ। अरे तमकुइया पाक गए तो मनई तनी लगाए के कटवाए दो, खेतवा खाली होइ जाए। ठीक है साहब, जुगाड़ करत हई। अभी मनई आए नहीं। सरपंच जी, मनई व्यवस्था होइ गया है, काल काम होइ जाए तमाकू वाला। ठीक है, एका जल्दी कटवाए, खेत खाली करवाओ। ठीक है सरपंच जी। ताकि आगे कुछ एमन बोआ जोता जाए। नहीं, कौनो दिक्कत ना है ना, काल काम होइ जाए सरपंच जी। सरपंच जी, पालागी। खुश रहो बाबू, खुश रहो। का बाबू? बढ़िया है सरपंच जी। उ चुनाव ना माहौल देखत हो गाँव मौजा में है? हाँ, सुनेन है बाबू कि बड़ा माहौल गड़बड़ चल रहा है। माहौल बहुत गड़बड़ है। सब मौजा का आदमी उहै मंगरुआ और घिसियौना के चर्चा करत है। तहार तो एकदम सब मामलवा ही झंड है। हाँ, ऐसन बात है? हाँ। अरे, तो बहुत गड़बड़ होइ जे तो। हाँ, बहुत गड़बड़ है। चुनाव की स्थिति बहुत खराब है आपका। मंगरुआ घिसियौना आपकी पेल दी हैं। अच्छा? हाँ। तो का तो कुछ स्थिति में सुधार लाओ, समारो सबे जौन है, तोरे सबके हमें सहारा है। अरे हमार तो है, लेकिन कुछ व्यवस्था करो आप, नहीं मंगरुआ और घिसियौना पेल दिए पक्का कि रोक ना पाए। कुछ तो सोचे के पड़े इनके बारे में, नहीं तो बहुत गड़बड़ होइ जे। कुछ जुगाड़ करो सरपंच जी। कुछ ना कुछ तो सोचे के पड़े। ठीक है, तू सब संभारे रहो, बाकी अरे हम तो देखेन आपन, तो हमार तो कोनो दिक्कत ना, लेकिन और गाँव और मौजक माहौल देखा तो अन्ना खराब है, जान पर घिसियौना मंगरुआ का व्यवस्था कइ दिन कि सब उन्हीं गावत है। सोचे के पड़े, अब मिली चली जनता से तो पता लागे कुछ, काहे खपा है जनता हमसे। हाँ ठीक है सरपंच जी, मिल ले तो मौजक आदमी से, अपन घूम टहल लिया करो। हाँ, ऐसे कुछ सोचे के पड़े। और तू ठीक हो? अरे हम तो एकदम मस्त चकाचक, बस वही हमें नहीं अच्छा लगे कहूँ घिसियौना मंगरुआ कौनो जीत गए तो हमार तो हाल बेहाल हो, आपो परेशान होइ जाबो। हाँ, ये सबका पता है कि तू सरपंच के मनई हो। हाँ, अरे कुल हमें का बताई, मरिए अलग से और हमार आना जाना सब बंद होइ जाए। कहूँ ऐसा ना होइ जाए कि आप मौसम बनौते रह जाओ, दोनों पेल के निकल जाए। बाकी आप तो समझदार हइये हो। ठीक करी तो इनने दुइ जन का, बहुत मौसम वैज्ञानिक बनत हैं। अबकी बझाइब तो हाली जमानत न होए, तो उनके बाप दादा चुनाव लड़े के भुलाए जी हमरे खिलाफ। अबही जनते नहीं सरपंच का चीज है। ठीक है, बाकी तू संभारे रहो। सरपंच जी, बात आप हल्के में ना लियो, चुनाव मूड़े पे आइगा है और घिसियौना टकलवा बहुत हरामी है, वही ज्यादा दिमाग लगावत चुनाव में, अगर वह तोड़ पाए तो वह तोड़ पाए आपका, बस वही व्यवस्था कौनो कइ दियो। कुछ सोचे के पड़े, ऐसा करो तू। हाँ। कौनो मेर घिसियावन का अपने मिलाओ। हाँ। एका तोहरे जिम्मेदारी छोड़ित है। हाँ। तुमने कौनो मेर मिलाई लियो, बाकी मंगरू के तो हम देख लियो। हाँ, ठीक है, हम घिसियावन मंगरू के जितना गर्मी है, हाँ। अगर घिसियावन हमरे पक्ष में आए जइहें, हाँ। तो मंगरू पड़ जइहें अकेले। हाँ, मंगरू टूट जइहें तब। और मंगरू जो टूट गए, तो हमें चुनाव जीते इसको रोक नहीं सकत। हाँ। और ओकरे बाद घिसियावन का अपने हिसाब से घिसियाए दीन जे। हाँ, घिसियावन का देख ले जे, बाद में चुनाव बाद का रंगबाजी इनके निकाल लेबे। हाँ। तो मंगरू बेच डरिए, जो दो चार सा 10 बीघा है, वह बेच के चुनौआ लड़बे है वह। हाँ। तो तू कौनो मेर मिलाओ इनने भैया, हाँ, ठीक है, हम देखब घिसियावन कहिए। हाँ, इतना कौनो मेर तू निपटाओ, तहार जिम्मेदारी है। हाँ, ठीक। हमें तोरे ऊपर पूरा नाज और भरोसा है। सरपंच जी, आप परेशान ना हो। ठीक है, इतना तू ध्यान दियो। सरपंच जी, पाए लागी। खुश रहो भैया, खुश रहो। एका ध्यान दियो। हाँ, ठीक, ध्यान है सरपंच। खुश रहो भैया, खुश रहो। सरपंच से तो सही लड़ायन, मजा आई गवा। सरपंच तो गरमा गया, एकदम गरमान है, और यही मजा आए। अब चली यहाँ गरमे हथौड़ा तनी भर मंगरू के मार दी, मजा आए, जब उन्हों थोड़े लड़ाई दी, तब मजा आए। जब लड़ते, जब टक्कर में टक्कर हो ना, तब मजा आवत। हमें का करे के है, हमें तो सिर्फ इधरे उधर करे के है, और का। पा लागी मंगरू बाबा। खुश रहो बच्चा, और? बढ़िया है। का हाल है? हमार तो मस्त है, अबकी लागत चुनाव में सरपंच जी का पेल देबो सही से। तैयारी तो है भैया। हाँ, गाँव में चर्चा सुनी तो तगड़े हम सत्तारे है। अरे, अब के जो कच्चा करे है, पूरी तैयारी है, चुनौवा जीत ले वाली। और चुनाव जीतो, घिसियावन का लपेटो सही से, सरपंच तो लपेट अपने का, अबकी दोनों जन का लपेट देब, घिसियौनो का और सरपंचों का। हाँ। ये सब जो बहुत कच्चा कइ लेगा है। गाँव में तो बहुत चर्चा सुनी थे आपका। और बताओ, गाँव और टहरत हो? अरे, गाँव में तो एकदम सब कुछ व्यवस्था तहारे बहुत चर्चा चलत है। का माहौल है, जीत जाए माहौल है? हाँ, एकदम तगड़े में। अबकी सरपंच तो घिसियावन तो पहले ही दगा रहे और सरपंचो अबकी गए। बस, बस भैया, ऐसे बनाए रहो, गउँवा ते टहरा करो। हाँ। हमहूँ अब निकली तो गउँवा में चलत रहन, लेकिन बैठा रहन, लड़कवा आई जाए। हाँ, अबकी पेल देखे सही से। चुनौवा जीत ली भैया पहिले, फिर खेते मेढ़े क झगड़ा देखब, और इन्हें दू जन का घिसियावन का और सरपंच का ली लपियट। सरपंच गउँवा में निकरत है कि लुकान बैठा है? अरे, वह निकरे चाहे ना निकरे, कुछ उनके खतम है व्यवस्था। और घिसियावन? घिसियावन तो वैसे ही दगा है, भाई, टकला। चुनौवा कौनो मेर जीत ले जो, फिर दोनों जन का सारन का लपियट देब। हाँ, लपियट जे पहिले आपन शासन सत्ता बनाओ, खेते मेड़ के मामला बाद में रफा दफा। तू जस बतावत हो, गउँवा में अगर जो ऐसे रौला होए तो बन जे यार। हाँ। अब की चर्चा पूरा चलत है गाँव मौजा में ही है। बस ठीक। हाँ, माहौल बढ़िया है। ओ बाबा, वो घिसियावन टकलक तनको दिक्कत ना ले, वही तो वैसे ही खतम है। जा भैया, उनके का मजाल हमरे आगे रुके। अच्छा ठीक है, हम चलित है। ठीक, ठीक भैया, ठीक, ठीक। देखेउ तो गउँवा में देखा करेउ। यार, ई कबिलवा है भंगी। ई पूरे गउँवा में है घूमत, वो आदमी ई हमें सरपंच के लागत बाटे। और यहू के बतिया सही है, गउँवा में फिजा बना हुए तब तो ई कहत बाटे। जो कहूँ हार गयन यार तो बड़ी बदनामी हुए, सरपंचो से बवाल कइ लेहन है, घिसियावन से तो दुश्मनी है ये है कि चाहे पूरी भैया इज्जतिया लगाए देख परे, दाँव पेंच सब खेलो, बेईमानी ईमानदारी सब करो, लेकिन चुनाव की जीत लो भैया, नहीं बड़ी बदनामी हुई। गउँवा है हमार बड़ा और 5000 रुपया घर लगायन है, कम तो हम नाई लगाए देहन भैया। चाहे अब की जौन होए रुपया दसो हजार खर्च करब, 200-300 बीघा है, सारे 100 बीघा बिक जे तब बहुत दिक्कत ना है, लेकिन अब की लइ लिए है, अब सरपंची ना छोड़ब। का हो लुकई? का बा? अरे घिसियावन काका कहाँ गए? वही टकलू बाबा पता नहीं कहाँ मरि गए। हाँ। अबहीं तक भैया आए ना। हाँ। और वही खेतवा में जाओ, खेत सींचत है। हाँ। और तनी मिल जाए तो भेज दो भाई, आए खाना वाना खाए जाए, सवेरे से भूखे मरत है भाई। ठीक, ठीक है, हम काका के खेतवा में मिले, थोड़े चुनाव उनाव के माहौल है ना, वहाँ बात करे ठीक, ठीक, मिल लियो, मिल लियो। हाँ। अरे अमवा महुआ के झूमे डरिया, आज सजनिया हमरे वरिया। पाए लागे घिसियावन काका। खुश रहा बच्चा, का हाल हो? एकदम चकाचक। ठीक ठाक है? मस्त। का हो काबिल? बढ़िया है। का हो काका, बड़ा पेलुआ मूड मा लागत हो? चलो, ई सब छोड़ो, ई बताओ गाँव के का हाल चाल है? गाँव का हाल चाल ठीक है, बस वही सरपंच और मंगरू एकदम लपेटे है, वनही इधर उधर बुराई बतुआत है। हमहू यही दिन के इंतजार करी थे बच्चा, ई मगरुआ बहुत कचुआइल है। हाँ। और पहिले तो हमें लागत है चुनाव पहिले मगरुआ के मार दी। नहीं, मारो ना, पहिले चुनाव देखो मुड़े पर। गउँवा में का माहौल हमार चलत है? माहौल का बताई, सरपंच और मंगरुआ एकदम सब का बताई, गड़बड़ किया सब व्यवस्था। बहुत कच्चा कै लइगा है मगरुआ, बहुत कच्चा कै लइगा। हाँ, कच्चा तो किए है। और हमहू यही दिन के इंतजार करित है कि मगरू हमें का भेटाए जाए ढंग के। हाँ। और प्रधान के तो काव बताई, प्रधनिया हमें जीते दियो, हटिहैं हुआँ से। यही तो कही थे, चुनौवा पहिले देखो। हाँ। अच्छा। हम तो कहत रहन काका कि आ जाओ सरपंच के पार्टी में ही है। सरपंच मिला रहे हमसे तो बतावत रहे कि घिसियावन से समझो ना हो इधरे आ जाए और तब दोनों जने मिलके मंगरू से अच्छे निपटा जाए। हमहू यह सोचत रहन हो, लेकिन तो सरपंच हमें जेल भेजवाए, उनहू के न छोड़ब। भाई, पहिले चुनौवा हाथे में लियो, जहाँ शासन सत्ता आ जाए, सरपंच का उधर करो लात मार के। हाँ, वो जितना कमाए रखे हैं, एक्के चक्कर में गर्दा हो जाए सब, ऐसा केस लादा। हाँ, पहिले अपन काम बनाओ, बाद में तो सब, चाहे सरपंच हुए, चाहे मंगरुआ हुए, सबका लतियावे के। ई तो सही कहो, हमें सरपंच के तरफ होई के और मगरू पहिले हराई, हराए के बाद मगर प्रधानों के लात मार दी। पहिले मंगरू खतम करो। प्रधानों के लात मार देब ओकरे बाद। सही कहो बच्चा, चलो हमें तनी गेहूं सींच ले दियो। हाँ ठीक है काका, अपन काम करो, हमहू चलित है, पाला। ठीक है, जय हो, जय हो बच्चा, मौज करो मौज।